भैया। बड़ा साफ सफाई करता है, पीछे का बात है? अरे यार भैया, सांसदी चुनाव आई हो यार, हुई इलेक्शन लड़ता है। तो यार, ये ऑफिस बनवाइए बाटी ही, सब आई रुके बैठे खाए पी व्यवस्था कुल ही करवाइए बाटी यार। संसदीय जीत जाबे अगर, हाँ? तो का का करबे? सबसे पहले भैया अपन देखा था घर जौन है, पहले घर बनवाओ भैया। अच्छा, ओकरे बाद? अब ओकरे बाद भैया जौन होए, मान ले छे, कहा तो सही है, जैसे केहू घरे अगर मान ला नलका अगर न चलत होए, या पानी दियत होए सार, चले में दिक्कत होत होए, उखड़वा फेंकवाए देबै, और वहीं इनारा खोदवाए देब, जेकर मन कहे कूद के नहाए, और जेकर मन कहे तो बाल्टी पानी भर पिए। और दूसर बात, लैट्रिन जौन सब जात हन, दूसरे के हियाँ कुल्ला करे जात हन, मतलब नहरा पे आरी पर खेते में जात हन, गंदगी फैलावत हन, सब दुआरे गड्ढा खोदवाए देबै, अपन हम करा करे, ऊपर ढकना बंद कर देव करे हैं। मतलब जितना काम बा ना, एक से बढ़ के एक काम कराओ यार। अच्छा। बस सपोर्ट देहा, बस ये जान लो। नहीं, नहीं, संसदीय जीत जा, आपकी, चुनाव जीते के बाद जौन है, एकदम बड़ा बड़ा काम करा। बड़ा बड़ा काम करा। हमरा वही उम्मीद है यार, कहाँ तक सब यार जीते के बाद सब अपने देखा थे, हम सोचे कुछ पब्लिक फायदा कर दे ने। नहीं, नहीं, पब्लिक लड्डू खियाई दे। हाँ? पब्लिक लड्डू खियाई दे जीते। हाँ भैया, जौन आज सभवा होइया रहा, आपकी तैयारी सब होइ गयो बाटे? अच्छा, कुल तैयारी कर लिया है? बस हम बस 10 मिनट पहुँचत ही राजू यार। माँ जौन जानता कुल गड़िया जौन फॉर्च्यूनरो जौन चार छठ मंगा रहे, 10 मंगा रहे जौन ब्लैक वाली जानता है, कुल सरवन लई चला गए हमें कुल्ला करे लौटा है यार। अब और जौन एक मर्सिडीज रही, उ जानता है जने कि टपक गए थे, हुआं चला गए बाटे यार, टहकाई गई यार। अब हम अकेला हियाँ परा बाटी, हमरे पीआरओ बाटे नहीं, अब कैसे आई, पक्का हाथ पैदले हम दाब देई। पैदले ना आई, हमें जान खतरा बा का? अच्छा भैया, तब रुका रहा, लेट हो गया, हमें सिक्योरिटी के साथ हम लिया के आवत हैं। क्या थोड़ा रुका रहा। बोलो, बोलो तू, बोलो शुरू करा। का मोनू? का भैया? का होत बा, का हाल चाल बा? ये अबकी बड़का भाई करा जौन है संसदीय लड़वइये हैं, यही सब सोचत ही कैसे जीत जाए, एक दाएं देश गाँव देश चमकाए देई। अच्छा, चुनाव लड़वइये हैं का? बाकी तो यही प्लान में की। इसे जीते के बाद विकास उकास करबे? अरे राजू, बतावा ले, विकास न करब। बड़ा विकास, कौन विकास करवइये हैं? जैसे अगर गाँव खड़ंजा हो, ओका उखड़वा के बहवाए दे। यहाँ देख, साइकिल ऊपर कूदत फानत है। अच्छा। क्यों रे? पक्का रोड बनवा, पक्का रोड बनवा। अब घरे घरे शमशान घाट बनवाए दे। जवन सबके इलाहाबाद, बनारस, बराहीपुर जाए के होता है, हाँ, हाँ, ई न जाए के पड़े। कम से कम भाड़ा किराया बच जाए, अपने घरे फूंक लेंगे। अच्छा, फूंक ताप लेंगे। हाँ, और जेकरे दुआरे नलका लाग होए, हाँ। उनकर उजरवा के बहवाए दे। अच्छा। एक नाते बहवाए दे, तो रोज हम पार वार्सलाई कटा रहा था। हाँ। कम से कम अपन किनारा रहे, तो हम कुछ लड़कियों नहाए और पानी पिए, दोनों काम हो जाए। दोनों काम। हाँ, एक पंथ दुई काम। हाँ, एक पंथ दुई काम। एक बात। तो ऐसा है। तोहारे बड़का भाई चुनाव लड़ा है का? हाँ, हाँ, ये चुनाव लड़ा है। अच्छा। और भैया, कांग्रेचुलेशन। ध्यान दे, हम लोग के। ना, एकदम, एकदम ध्यान दे। हाँ, हम विधानसभा लोकसभा चुनाव लड़ते ही भैया, चले गए हुआ मीटिंग आए, जो ना फोन आ गया। नहीं, नहीं, ठीक, ठीक। हाँ, चले, चले, ठीक, चले। ऑफिस यही बनाए हैं का? ये ऑफिस हमारा है, ये बहुत वीआईपी ऑफिस बा। एसी फेल है। हाँ, नहीं, ठीक, एकदम, अरे यार। देख ले, एसी फेल है। देखत है, शुद्ध देसी ऑफिस है, शुद्ध देसी। हाँ, नहीं, ऐसा बहुत ऑफिस देखे ना बा। चला मीटिंग में चले गए। चलो, चलिए। बतलाए लगबे, तो ऐसे हरदम बतलाते हैं। चलो, चलो। राम राम भाई।